तब जात है। भौजी क ओठलाली जिंदाबाद। जिंदाबाद। भौजी क ओठलाली जिंदाबाद। हाँ, ठीक बा। रुका, रुका। कस रे? का भाई? तो हियाँ हमें कहाँ बगिया में आए है बुआई के? पगलेटे हिया का? गाँव सिखाऊ सब जान जाइए कि बारे में केहू जानता है। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत दिमागदार हवे तो। और का? बताओ, बताओ जी, कैसे कैसे करे के बा हमका? वोट मांगे बिना। यस भाई, गमछा यस करे रहा। अच्छा, एक ऐसे ही? हाँ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। अब बताओ जो का करे के पड़े एकरे आगे? टाइट होइ के गाँव। अच्छा, मतलब एकदम जो टाइट होइ के? हाँ। अच्छा, एकदम जो टाइट रहा, मतलब जो तनिको झुकब न ना? हाँ। अच्छा, ठीक, जैसे ठीक। बड़ बुजुर्ग के आई ही। काव, काव? बड़ बुजुर्ग, बड़ बुजुर्ग। अच्छा, बुढ़ैन, बुढ़ैन। हाँ, हाँ। हाँ, हाँ। और उनके पा लागी। अच्छा, ऐसे पा लागी? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। और, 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 और? बोला रची के और चुचकावा। और, हाँ, ऐसे। ऐसे ना? हाँ। हाँ, ठीक। और, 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 सीख गए, सीख गए, सीख गए। गए ना? हाँ। कबे गोलुआ? बस इतना ही ना, इतना ही ना? और भौजी हरी नहीं ही। भौजाइन? हाँ, हाँ। अच्छा। गले मिला। हाँ, मतलब गले लग जाए। हाँ, हाँ, हाँ। अरे, अच्छा, अच्छा। कह ले, कह ले। गोड़ छुआ। अच्छा, गोड़ा छुए के पड़े? हाँ, हाँ। अच्छा। और फुकानी में ना कजरौटा डाल के चुनाव चिन्ह दिखावत रहा। अच्छा, ई मतलब अपन चुनाव चिन्ह सबके दिखावत रहा। भाई, जनही तबे तो ये देही हमका ना। हाँ, ठीक, ठीक, इहो जुगाड़ ठीक लगाए बे, मतलब बड़वारो रहे इसे। हाँ। अरे, बहुत नंबर एक ग्रुप की। ठीक, ठीक, प्रधान। ठीक। कब आबे? अब चली हम एक टोला में। अच्छा, मोहरी जाबे तहीं? हाँ, 10,000 रुपया देता, काम रहा। अच्छा, पैसे चाहे? हाँ। ठीक, ठीक, ठीक। ऐसे में ना हम तुरंते झोंक देते हैं गूगल पे, जाने? अच्छा, अच्छा। गूगल पे कह देते हैं और वहाँ टोला से एक्को ओर घबराए ना चाहे। हाँ। उ टोला की जिम्मेदारी तोर बा और यहाँ टोला हम जात ही। हाँ। जैसे जैसे सिखाए है ना, एक्को कमी न होई दे, जे मिले धक भौजाइन चपकाए ले, चाची हैं गोड़े गिर जाए, जौन कहा जे बड़ बुजुर्ग का कहे रहा। बड़ बुजुर्ग कहे। अरे नहीं, बड़ बुजुर्ग यार, हाँ, बुढ़ैन के। हाँ। गोड़े धइले, तुरंते हम जात ही, जात ही, तू जा, जा। अब जल्दी से करत रहा। और मतलब और करब भाई? हाँ, करत रहा यार, यहाँ साल करत रहा। अच्छा ठीक, तू जा, जा, हम जात ही। भेज दे बाटा ना। हाँ, हाँ, डाल दे, डाल दे, जा। जात है, जात है। जा, जा। ये हमार चुनाव चिन्ह है, चाची पालागी। और का बताए रहा? हाँ, हाँ, भौजी गले लगावे के बताए रहा। और ऐसे मतलब मुँह बनाए रहा। हाँ, हाँ, ऐसे बनाए रहा मुँह, तबे काम है चले। जीते के बाद चाहे जैसे जीतब, तेरी प्रधान बन के रहा अब तेरी। गोलू ना देखात हन है। आज ये प्रधान तोहका हेरते रहे, तब से तू भेटाए गऊ। तो कहाँ रहे तनी देरी? ए, गवा रहे रची के रेस्ट फेस्ट करे। तो दिन भर रेस्टे करत रहबा, तो गांव समाज कैसे देखबा हमार? चला, खड़ी हो, बाहर सिखाई देता हूँ के। आवा। हाँ। जैसे हाँ। गाँव में पहुँचू। हाँ। हाथ जोड़ ली। हाथ जोड़ ली। अच्छी मोहना और झुकावा। हे मोबाइल में तो नहीं झुकाओ। हाँ, ऐसे हाथ जोड़ू। हाथ जोड़े। झुकाई ना। और झुकावा। हाँ, आप समझ ला। हाँ। जैसे बड़ बुजुर्ग के। का कहा? बड़ बुजुर्ग, बुढ़वा वाला। अच्छा। उन्होंने क्या, बाबू पा लागी। हाँ, बाबू पा लागी, पैर छू लेबै। हाँ, बनाए रहा हमारा इज्जतिया। हाँ। हाँ। सही कहा था गोलू। हाँ। हाँ। और ई तोहार चुनाव चिन्ह लिपस्टिक। हाँ। एका लिपस्टिक भैया, हाँ। हमार चुनाव चिन्ह आय। हाँ, चुनाव चिन्ह है हमार लाली। हाँ, हाँ, सहायक करा। हाँ, सहायक करा। हाँ। और? जैसे देवर है, हाँ। उनके जाए गले चखना, हाँ। हाथ मिलावा। हाँ। बस। बस? अच्छा, प्रधान हो। आ? कहत ही ना। हाँ। 20,000 रुपये देबू का? वहाँ टोला जाई सम्हारे आई। तो सम्हरबा ना? हाँ हो। जिम्मेदारी तोहरे बा कुल। ए, दारू बाटई, बाटई। और हारे ना चाही। नाही हारे, एको परसेंट नाही। ना हारब ना? नाही। एकदम पूरा जान ला टाइट रहा चाही। टीप हा टाइट। टाइट रहब ना? अक्का। चला ठीक बाटे है, हम 20,000 रुपया सर से भेजा, सर से भेजा। हाँ, भेज देते। अरे मोबाइल ना ले, चार्जिंग लगाए है। हाँ, चार्जिंग लगाए है, ठीक बा। हाँ। लेकिन हाँ। दारू। अच्छा। ना? हाँ। जितना दारू पिए, उतना पियावा। गांड भर पिया जब सारन के। चाहे गांड भर पियावा, चाहे मुंह भर के पियावा। हाँ। इससे ना मतलब बा। अच्छा। हमका वोट में जीते के बा, जीते के बा। ए, तोहका प्रधानी बनावे के बा। हाँ, अच्छा, मतलब हमारा वोट जिंदाबाद। हाँ, भौजी क ओठलाली जिंदाबाद। जिंदाबाद। भौजी क ओठलाली जिंदाबाद। हाँ, ठीक बा। गोलू त गयन टोला मोहल्ला देखे, का सिखाए रहन वोट मांगे बदे, हाथ जोड़े के, मुँह चुचकाए, कैसे चुचकाए जाते हैं? नहीं, ऐसे नहीं, ऐसे चुचकाउब, तब ओकरे बाद का कहे रहे? हाँ, देवर मिलही, गले मिल लुहू, और बुढ़वा मिलही, त पैर छू लुहू, माई मिलही, उनका गोड़ धइ लुहू। लेकिन बहिनी का कहबै? बहिनी से गले मिल लेबै, लेकिन वोट जीते के बा, त जीते के बा। ई हमार लाली जिंदाबाद, जीते के बा त जीते के बा। चला, हमहू आगे देखत ही। अरे काकी, पालागी। अरे खुश रहा, खुश रहा बेटवा, बड़वार हो जा। अरे अब केतना बड़वार होब काकी, ध्यान दू, हमहू प्रधानी में खड़ा बाटी हंदैया। हाँ बेटवा, केपर खड़ा है? ए, आई है, आए हमार जो चुनाव निशान कजरौटा। अच्छा, अच्छा। काई जाने लड़ा हो बचवा, हमार काम के बहुत अकाज होत है। अरे हम काम में अकाज न करब, गौना में ढेर जने खड़ा है काकी, ध्यान दू, तू जवन कहबू ताका जवन घटे हम सब देब। ठीक बा। ठीक बा ना? हाँ। और सुन ले, जौने दिन ते जीत जाब ना, हाँ। 1 किलो मिठाई, एक ठो साड़ी, एक ठो चांदी के पायल ताका बनवा के तुरंते लिया के देब चाची। ठीक बा। वोट कतौ बहकाई जिन दू। ठीक बा। केतना के फुसिलावे। ठीक बा ना? ठीक बा। हाँ, चल दे चाची, पलागी। हाँ, खुश रहा, खुश रहा, तो भगवान देवी माई जितावा। अरे तू जितबू, देवी माई धइये हैं, साथ दे हैं, ना पे आशीर्वाद बने रहो बस चाची। एक खे जात तो एक खे आवत है भौजी का गढ़। हाँ, अम्मा पालागी। अब तो तू का आई गऊ? आए अम्मा, हम वोट मांगत ही है। अच्छा, अच्छा। बस आप ही सबका आशीर्वाद चाहे। ठीक बा, बतावा। हाँ। और तबीयत उबीयत कैसे बा? ठीक बा बच्चिया, तबीयत उबीयत सब बढ़िया बा। चला, बढ़िया रहाइन चाहे। अम्मा रख के हमारा ध्यान दू, काहे पे एप्पे खड़ी है लिपस्टिक के। अच्छा, लिपस्टिक नहीं, पर? ऊ का कहती, लाली, लाली। लाली पर? हाँ, एप्पे खड़ी है। और जौन जरूरत चाहे, तोहका हम कुल सब कुछ दे, और तोहका हम ना सोने के लाकिट दे। ठीक बा। ना, और पायल देबै, हम जितना खर्चा लागे हम तोहका देत रहबै, लेकिन हमरा ऊपर कृपा बना रहू। ठीक बा, ठीक बा, दे। वही लिपस्टिकिया पर दबाई देब ना? हाँ, हाँ। ठीक बा, जा। लेकिन हमार ज्यादा ध्यान देहू। ठीक बा। और केहू केतना कहे, सुनबे मत करू। हाँ, हाँ, मेहरारू हो ना, हमहू तो मेहरारू हैं। हाँ, देखा, दर्द जानत हू तब का। और का? हाँ। अब तू हमका सिखाबू बिटिया, बूढ़ पुरनिया हो गई। हाँ, बस जब इतना तू कह दू तो जान लो हमका वोट मिल गया। अच्छा, चलते यहाँ। हाँ, चला। चल। हमरो कहाँ से क्या काज हो? हाँ, हाँ, जात ही। वोट लें, आइन है वोट मांगे, आइन हमका आज सिकरी बनवावे। इतना दिन से नाई पता रहा हुआ, दैया रुके आइन आज पायल बनवावे। इतना दिन हम खात हैं कि उपवास करत हैं, केहू हमरे दरवाजे ना आया है। आज वो आइन है पायल बनवाए, ये आइन है सिकरी बनवाए। कौनो के वोटे ना दे, लुआठ दे, वोट दे। प्रधान, हाथ जोड़े रहा। हाँ गोलू, हाथ जोड़े बाटे, मोहनो देख बनाए है। हाँ, प्रधान। का बा? तू यहाँ घर निपट ले, हम जाई बाहर निपट ले। हाँ, ये ठीक बा, जल्दी हो जाए। हाँ। एक बात सुन ले। हाँ। जवन जे मुँह फाड़ दे, मान ले, हाँ, मिले देब। हाँ। वोट लेके बा, प्रधानी जीते के, प्रधान बने के बा। बने के बा। जवन जे मुँह खोल दे, भाग के तुरंत मान दे। अच्छा। बाकी हम बाड़ी सब थाम लेब। यहाँ घरे हम जाते मिल लेते हैं, यहाँ। ठीक बा। ठीक, ठीक। अरे बिट्टी, का हाल चाल बा? का भैया, ठीक बा। अरे हमहू प्रधानी लड़त है अब केरी यहाँ। प्रधानी लड़त है? हाँ बिट्टी, हमार जो है चुनाव निशान है, ये कजरौटा है यहाँ। कजरौटा अब तू खड़ा है, हाँ? टिकुली पे खड़ा हो गवा। अरे बिट्टी, अब ये चुनाव निशान पाए है, का करी अब? हाँ। हम कहा बिट्टू रहा थी, हाँ। हमके चली मिल ले भाई, जवन होयल ओनी कॉलोनी जवन बाटे, हमहू दइ दे बिट्टी के, ओटिया ध्यान दो बिट्टी, दइ दो, हाँ। ठीक बा, जब दइ देता ठीक ही रहा। अरे एक बार प्रधान बना के देखा, जवन होइ सके हम सब भाई हेल्प तहार करब। ए भैया, इहे सब प्रधान आवत हिन, कहत हिन, जय जने बनी ही। एक दइया हमका जिताइ के देख ले बिट्टी, फिर कहू, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। अब उनकर बिट्टी घर कौने ओरी बा, जे मास्टर अहाँ के हुइया? अरे बस ई देवलिया डकवा, बस उहे वाला उनकर घर हवे। अच्छा ठीक बहिनी, तनी जो ध्यान दू, हाँ। ठीक भैया, हमारो ध्यान देहे रहा भैया। बिल्कुल ध्यान देबे, एक दइया जिता के देखा तू बस, हाँ। ठीक बा, ठीक। चलत हई, हाँ। जा। जरूरत ना दिया, यह न वोट मांगे, जीत जाई तो लालू आठ लाई ले, तब कहीं। ओनहु मामी लिपस्टिक वाली, लिपस्टिक सेनुर पे खड़ी होइ गई होतिन, आ यहिन वोट मांगई, आ यहिन आवा लइ लहू वोट, दइ देबई अच्छा से तोहका, जीते के बाद दके पूछे जाता है। आज रोवई जाई हिन, "दइ दे, हाथ जोड़त हिन, दइ दे, वोटिया दइ दे।" जब जीती जइहीं त ऊपर पर गई, देखी त रास्ता में से अगर जरूरत पड़े त भाग ही लेइहीं। तब कहीं चिंता ही ना यही, केकरे घरे के हू, केकर बिटिया आहू। जा, लइ लो वोट। अरे हे बिट्टी। का भैया? अरे हम ढेर दूरिये तक ढूंढे, कतौ दिखाई ना देहन। कहाँ बा घर, चल के दिखाई चला दे। गलियों में कि चला, ऐसे चला, गलियारों में चला। ऐसे? हाँ, हाँ, अच्छा। चला आवा। आओ, चलो। अरे, के है बताइया? अरे, बस करा बच्चा, बस करा, बैठा, बैठा। का हो, बोलो। बाबू, पा लागी। अरे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, बिटिया। बैठा, बैठा, बैठा। का बोलो? अरे, का हाल बा यार? मचा मच बा। मचा मच बा। अच्छा, चला बैठा। ए, हमार भौजी प्रधानी लड़ी है ने। अच्छा, अच्छा, प्रधानी लड़ी है वो। हाँ। अच्छा, अच्छा। लाली पे, लाली पे। यही बटन दबाया मास्टर दादा। अच्छा, वो तो लाली है। हाँ। ठीक, ठीक, ठीक बताइया। बाबू। हाँ। रख के ध्यान दे, हाँ। अरे, ठीक बा, बताओ। पेंशन वेंशन बनवा देबै, अगर कहबो तो आवास दे देबै। कुछ बनवा उनवा देबै, नल उल गड़वा देबै, सरकारी उरकारी। ठीक बा भैया, कहाँ सही है सबके। आ जब का कहिया, तो विजयी होइ जा चाहिए, तो कमाओ देखाबे न करी। नहीं मास्टर, हमारे भौजी के अंदर ही काम नहीं बे। हाँ, अच्छा। एक दइया जिताए दे बस, तब देखा हमका। एसी घरे में आराम से हुए। चला, हाँ। ठीक बा भैया, जाना। हाँ। ठीक बा, विजय बता, जा दुल्हन, जा दुल्हन जानू। हाँ। विजय बता, हमार आशीर्वाद बजा। चला, ठीक बाबू। हाँ। आप सबका आशीर्वाद रहे, हम सब जीत जाबे। अरे, मास्टर काका बनाए रहा इज्जत। हाँ। अरे, काहे गोलका ते घबरात है बे? हम जबान दे दे, दे दे। हाँ। दे। तब ठीक। ओके। अरे बाप रे बाप, ये गुलुआ सरवा के देखा हो। आ लाली वाली प्रचार करे पहुंची यही मास्टर भाई, दादा। तब ई सरवा हमरे साथवा रहा भाई, बहिनी का बताई, ललिया के साथे घूमा सरवा। हाँ, अरे, इधर आवा। हमारे घर वाली आई, आई रहा। अरे बाप रे, हाँ। आवा, आवा, आवा के झोंकी सरवा के। चला। हम काहे बोलू? आ मास्टर दादा। ठीक ठाक बात सुनाओ माहौल ना। एकदम पेट बा, तोहरे कृपा रहे का। अरे, कौनो दिक्कत ना, चपक के मेहनत कर बचैया, बाकी हम घबरा गए, जाने। चला, ठीक बा, तब चली। ठीक बा, चला बच्चा। ठीक बा। जा। अरे, कहाँ चली पालागी? बैठा यहाँ वाली, कैसे तू दिखाई दो भाई? करे गोलुआ, लाखन रुपया हमसे चाप के ले है तै। यहाँ आए बाटा वोट मंगवावे। लाली लिपस्टिक चक्कर में जब फंस गया तू। अरे भाई, अरे? एनाहू लड़ा है का? अरे मास्टर काका, ई सब बंटवारा भा बाटे, सब मीटिंग भई रहे वहाँ बागी में जाना। का? वहाँ हो रोड मांगे तू जाबे, यहाँ रोड मांगे हम जाबे। तो मतलब अगर प्रधान तू बन जाबा तो वहाँ कैसी ना काम कर बेटा? अरे वो तो काम के बाद काम, मतलब जीते के बाद काम सब होबे के सब बात भई बात है। बाप रे। वोट मांगे वाली बात। ना चिन्ही। अरे ई बात नहीं समझत है। पहिले यही मना के रहे, हमरे ओरी वोट मांगे दिखावत ना गोली मरवाए दे। हम कहे तब हमरे ओरी जिन दिखाई दू। का हो टोला है? बाबू इतना झूठ बोलत हैं। प्रधानी के चक्कर में पहले इनका दिमाग देखा, इतना दिमाग इनका खराब हो गयो बाटे। अरे दिमाग बताओ, कैसे? हम अरे वहाँ से यहाँ तक वोट मांगत है, 1.5 लाख रुपया हम गोलू के देहे थे। अरे हाँ? बाप रे, अरे चोरवा सारे, ए, करियवा। अब मार ना सकता। अरे कैसे नहीं मार सके, हम मार डाल। क्यों रे है? मार ना सकता। अरे 1 लाख हम दे आइए का सारे के। चलो तो आज 1 लाख हो जा, दिमाग ना खराब करा। बाप, का रे गोलुआ? का मास्टर? अरे तो सारे यहरौ गुल खिलावत है, वहरौ, तो तई कहाँ देबे ओटिया? हम? हाँ। दुई औठा बे यार। तो का? अखनी ऊपर टीपा, अखनी ऊपर। चनरा का सार डेल हो जाए। दुन्नो कई ती मजा लेत बा गोलुआ। ए, तेरी प्रधानी गई। का यार? तू सारा लफड़ा में फंस गया। अरे सरवा, ये हमका प्रधानी में खड़ा कराए जा ना, धोखेबाज। तू चुप रहा। गोलू, लिपस्टिक निकाला हमार, लाली। ले, हमका लाली नहीं। ये खड़ी रही। हाँ। देख लो ध्यान से, अखिया खोल के। अरे, वो तो काजर लइके खड़ा है, कजरौटा पे। अरे बिट्टी, तुहू हमरा ध्यान दू रच के। हाँ, हाँ, जरूर भौजी, काहे ना ध्यान देब? त एनही के ऊपर ध्यान देबू कि हमरा ऊपर ध्यान देबू? हाँ, तो हम ध्यान देब ने, लेकिन जीते के बाद में तू हमका तो चिन्हबू ना, हम तोहका चिन्हब। देखा, मेहरारू मेहरारू समझी, मनसेधू वोट जीत जाई ने तो दुआरे मुँह ना देखावे यही। मुँह करिखा लगा रहे। जही मनसेधू होई भौजी, जही मेहरारू होई, लेकिन जीते के बाद केहू केहू के न चिन्हे, सब आपन बखरी बनवइहीं, अपने दुआरे नल गड़वइहीं। बात तो सही है। केहू के न चिन्हे। चला ठीक बेटी, ध्यान दू ना। ठीक भौजी। अरे तो ध्यान दे ना, मार डब सारे, हमारे 1 लाख रुपये ले। अरे भाई। हट। वहाँ ही हो। पूछ के तो दस के निकल जाए। पापा मनाई करे है। ए गोलू, दादा बचा रहा। चल हमारे साथे। और एक बात सुन रहा है, गोलू क हाथ जिन लगाया, 1 लाख रुपये ना तोरा मुहना पर ऐसे फेंक देबे ना, अगर तोहका काढ़ी डाला। बाप रे बाप, चला। ओ प्रधानी। अरे ए बलुआ, अरे बताया रे, छिनरा कसार कौनी कैसी देबा तू यार की बार। जब तेरी प्रधानी की ऐसी की तैसी में। देखा मास्टर काका, ये जा भाई, हाथ जोड़ा तही, जा, जा भाई, अरे, जा, जा, लड़ा, जा। अब जाओ अपने अपने घरे खेल, मास्टर भाई, काका उठवा भाई, जैसे कहे बलुआ, ये खियार, ये खियार, भाई, हम आओ चापा में ऐसे। जा ना, जा। हम आहू ऐसे। अरे यार, वही सरवा हमका फंसाए थे यार, वही प्रधानी ये खड़ा कराए, सरवा पैसा चक्कर में। समझ ले, चाहे अपन प्रेजेंट आप माइंड लगाओ, चाहे क्यों कहे प्रधानी लड़ गया, निपोरा करा था।